दुनिया में जौन चीज मुफ्त मिलत है, उके बदले में बहुत बड़ी कीमत चुकावे के पड़त है। कौनो जरूरी नहीं कि आपके पास 5000 मित्र हुए फेसबुक पर, जरूरी यह है कि आपके पास पांच शुभचिंतक अगर हैं तो उतना काफी है। नमस्ते, हम भानु। और ई, अरे बोली हो, का करत हो फेर? अच्छा, फेसबुक चलाइत है। हाँ। नमस्ते, हम कोमल। अवधी बानी पर आप सबके बहुत बहुत स्वागत है। अब भैया, या जमाना आए गवा है, आए बगल हम बैठे हन, भाई बहिनी हमार जौन है फेसबुक में घुसी है, वही बा घुसी है, आए फेसबुक चलावत है। अरे ज्यादा फेसबुक ना चलावा करो, जानतो बड़ा गड़बड़ है वही में। अब का गड़बड़ है? जो लई दे के वहाँ बचबे भा है। अच्छा। ना अगल बगल मनई देखाए, तो किससे कौन पर बैठ के परपंचो ना बतियाई। कहाँ चले गए हैं? सबही फेसबुक चलावत है, सबही चलावत है, वो चलाई थे। तो भैया, आज के या स्पेशल एपिसोड भैया बहिनी के बतकही में आप सबके स्वागत है। हम हन हिमांशु श्रीवास्तव भानु और हमें सबके साथ में है आयुषी श्रीवास्तव कोमल। कोमल बहिनी। हम भानु भैया और कोमल बहिनी की तरफ से आप सबके बहुत बहुत स्वागत है अवधी बानी पर। आज के ई स्पेशल एपिसोड में आप सबका बतौबे कि फेसबुक पर कौनी तरह से आजकल फेसबुक बन रहा है फेक बुक। फेक बुक, बिल्कुल भैया, बहुत सही बात कही। फेक बुक एकदम फर्जी किताब है। एके चक्कर में जे परा ना, वो बर्बाद। बतावा जाए कुछ। एके चक्कर में ना बहुत मनई एंजल प्रिया के पीछे भागत, जौन भैया जाके डेयरी दूध बेचत है ना, कोई बात ना, फेसबुक आईडी बनाए एंजल प्रिया। भाई देखो, ऐसा हमरे पास काल यूरोप से, लंदन से पांच ठे फ्रेंड रिक्वेस्ट आई हैं, वही नाम रहा हमारा शौकी के। तो उनका हम का करी, एक्सेप्ट करी कि ना करी? फर्जी है, लूट खाई है। फोटो बड़ा नीक है। फोटो बड़ा नहीं, अब फोटो पे चले गए, ये एक्सेप्ट कर ले हैं, इनकी सारी प्राइवेसी जो हुई जे लीक। भैया, यही सुखी जीवन में, घर गृहस्थ जीवन लाग जे आग। आग लाग जे। बैठिए। देखो, यही सब बतावे खातिर आज हम लोग आए हैं। फेसबुक पर अब बहुत ज्यादा फ्रॉड चल रहा है। फेक आईडी बनाए के लोगन का गुमराह कीन जात है, लोगन का बदनाम कीन जात है। कोमल बहिनी, बिल्कुल। बतावा जाए। फेक आईडी, पहला टॉपिक भैया बताएं, फेक आईडी बनाए के लोगन का बहुत ज्यादा गुमराह कीन फेक आईडी बनावे के तरीका यह होत है कि कोहू के फोटो लेके और फेसबुक पर फर्जी आईडी बना सकत है, चाहे लड़की के नाम से आईडी बना, लड़का के नाम से आईडी बना लिए और दूसरे के फ्रेंड रिक्वेस्ट भेज के उनसे चैटियाई है बैठ के, पता लगा बाद में प्राइवेसी भाई बहुत महत्वपूर्ण जानकारी ले ले हैं। अरे, हमारे पास ब्लैकमेल कर दिए बाद में। हमारे पास पता नहीं कितने बार जो उन्हें मनई फर्जी फर्जी फेसबुक आईडी बना बना के फ्रेंड रिक्वेस्ट पठावे। वो कहा, भैया, भैया हमारे अस्पताल में भर्ता हैं, 10,000 रुपया पठे दियो पेटीएम पे। भैया, बहुत मनइन के आईडी हैक भय है, इन्हों के भय है, हमारे रिश्तेदारी में बहुत मनई के हैक भय है। ठीक है, जौन ब्लैकमेल कर करके इमोशनली भावना से खेल खेल के पैसा काली के लूटिन है। और दूसरी बात, इके तो खैर अपन डिस्क्राइब कीन जे, दूसरी बात लत, लत यही के अतनी खराब है कि अगर फेसबुक और सोशल मीडिया के लत लाग गए एक बार, तो घर में गोहूं 10 रुपया में बेच के नेट चलाई हो जाए के। भाई, लत के बात कोमल बहन बिल्कुल सही कही। एक समय रहा जब, जैसे कि एक बात कही गई है, दुनिया में जौन चीज मुफ्त मिलत है, उके बदले में बहुत बड़ी कीमत चुकावे के पड़त है। ये बड़े बड़े मनई कही गए हैं और ये हकीकत है। और दुनिया में कोई चीज फ्री नहीं ना। अच्छा, ध्यान रखो। शुरुआत में आप सभी देखे होइयो, जब 2016 के दौरान में जियो के पदार्पण भवा भारत देश में सस्ता इंटरनेट लेके, फ्री लेके, तो उस समय बहुत सारे लोग इससे जुड़ गए और देश में डिजिटल क्रांति भय, इससे नकारा नहीं जा सकत है। लेकिन ये के साथ ही साथ बहुत सारी समस्याएं आई। लोग फेसबुक से लगातार और भी इसके अलावा भी बहुत सारे सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर जुड़े और अति मचाएं। अच्छा, समस्या तब आई जब लोग चलावत रहे, लोग वही का यूज करत रहे, तब तक तो ठीक रहा, लेकिन आज समस्या, आज कोमल बहनी, यह सिनेरियो उल्टा हो गवा है। वह चलावत है लोगन का। वह चलावत है लोगन का। जितने भी सोशल मीडिया है, प्लेटफॉर्म है, जितने भी इंटरनेट पर प्लेटफॉर्म है, सब आदमी का जो है अपने आगोश में ले जा रहे हैं। यही क्या बोलत हैं? Social media addiction. Addiction. यानी कि लत। यानी कि अरे, सोशल मीडिया की लत लग गई, यानी कि नशा। नशा, नशा, वही लत, मतलब, हाँ। जैसे दारू है, दारू पिए लागे हो, वही के बाद ना फिर तोहें लत लागे तो दिमाग झनझनाए, खोपड़ी झनझनाए। हाँ। अरे एक बूंद मिल जाए, भले को घर में चोरी चमारी कर लेई ना, तब्बो जाए खरीद ले जाए। वही बात। वही सोशल मीडिया चोरी चमारी कई के मनई रुपया चुराए के जाए के इंटरनेट रिचार्ज कराए और फिर फेसबुक चलाए। फेसबुक चलाए। ठीक है, लड़कन के स्कूल के फीस भरी के नहीं भरी, कोई कौनो मतलब नहीं। और लड़कन के स्कूल की फीस छोड़ो, ऑनलाइन परीक्षा बहुत, ऑनलाइन पढ़ाई चालू भय रहे है क्वारंटाइन में। मम्मी पापा पकड़ाइन, भैया ऑनलाइन क्लास चल रही है। और भैया क्लास चल रही है, बाद में एंजल प्रिया देखी जा रही है। हाँ। तो ये दिन के बात भई है, सोशल मीडिया के गलत फायदा उठावा गवा। और बच्चन के पीछे कोनो पेरेंट्स या फिर गार्जियन पीछे पीछे नहीं लागे, भैया का कर रहे हो ऑनलाइन पढ़ाई में। बिल्कुल। तो यही मारे या आज के खास एपिसोड यही खातिर, सबके जागरूकता खातिर है कि भैया सोशल मीडिया से थोड़ा सा डिस्टेंस रखो। डिस्टेंस बनाओ, बहुत जरूरी है। समाज से, समाज वाली बात कौन बहनी बताओ तो हम आगे बताई। समाज से थोड़ी सी नजदीकी बनाओ, या नहीं कि सोशल डिस्टेंसिंग का ध्यान रखते हुए सामाजिक नजदीकी जरूरी है। आज एक दूसरे के पास, अब बताओ, एक घर में पांच मनई है और पांचों के हाथे में एंड्रॉयड मोबाइल है, लेकिन पांचों का नहीं पता कि इनके मूड़ में पिरात है कि इनके गोड़े में पिरात है। काहे से कि वो पांचों एक दूसरे के देख ही नहीं रहे हैं। सबके अकाउंट बना है, सबके खाता खुला है फेसबुक पे और सभी चला रहा है और सबके अकाउंट में 5-5 हजार फ्रेंड। 5000 फ्रेंड्स रिक्वेस्ट, 5000 फ्रेंड्स से हमें याद आवा, कौन बहनी? एक मुद्दा यह है, एक अहम बात यह है, वो जो 5000 फ्रेंड है ना, बेकार है। भाई, सीधी सी बात है, दुनिया मा जौन है मनई ज्यादा सोशल मीडिया पे समय बितावे के साथ साथ उनके एक आभासी दुनिया हुई जात है। और आप एक चीज मानो कि अगर कोनो समस्या आए, कोनो दुख होए, कोनो दर्द होए घर परिवार मा, तो पहले घर के मनई संभलिहैं, गांव के मनई संभलिहैं, पड़ोसी संभलिहैं, ना कि पहले फेसबुक वाले या कहीं बाहरी वाले। हम फेसबुक का बार बार, सिर्फ फेसबुक ही एक ऐसा प्लेटफॉर्म नहीं है जिस पे ऐसी समस्याएं हैं, बहुत सारे प्लेटफॉर्म हैं। फेसबुक वगैरह पर ज्यादा ना बर्बाद कीन जाए, अपने आसपास पड़ोसिन के ध्यान रखा जाए, पड़ोसिन से पहले अपने कम से कम घर परिवार का ध्यान रखा जाए, भाई बहनन के ध्यान रखा जाए, माता पिता के ध्यान रखा जाए। पहले घर परिवार है, वही के बाद में देश और दुनिया है। सोशल मीडिया चलावा जाए, जागरूक रहा जाए, लेकिन सबसे पहले अपने घर परिवार का चिंतन कीन जाए और घर परिवार के साथ दीन जाए, वही के बाद में ही जरूरी है। कोनो जरूरी नहीं कि आपके पास 5000 मित्र हुए फेसबुक पर, जरूरी यह है कि आपके पास पांच शुभ चिंतक अगर हैं तो उतना काफी है। कहत हैं, हाँ। क्वांटिटी कम रखो, क्वालिटी ज्यादा रखो। सही बात है। और तुम झौआ भर के चार मित्र अच्छे बनाओ, जौन तुम्हरे हर सुख दुख में गिरे परे काम आवे। 4000 से मतलब नहीं। 4000 से बिल्कुल मतलब नहीं ना। तो उम्मीद है कि या जौन बतकही है आप सबका पसंद आए रही हुए। और ठीक है, कमेंट करके बता दियो। अच्छा। कहूँ गड़बड़ लाग हुए तो। और सबसे खास बात यह है कि हम लोग हंसी मजाक के साथ साथ अपने समाज का अवधी भाषा में जागरूक करा चाहित है। हम सबका अंग्रेजी आवत है, हिंदी आवत है, उर्दू आवत है। उर्दू आवत है, लेकिन अपन सबके जौन या चैनल है अवधी बानी चैनल, या अवधी संस्कृति और भाषा का देश दुनिया में फैलावे खातिर पूरी तरह से समर्पित है। काहे मारे धीरे धीरे अवधी तो लुप्त हुआ चली जा रही। लुप्त हो चली जा रही। खाली गांव गांव में मनई बोलत है और बाहर जाके शर्मात है, यही के मारे। यही के मारे। तो हम लोग चाहित है, हम भानु और कोमल बहनी दोनों लोग मिलकर के यही चैनल की शुरुआत कीन रहा है एक साल पहले, और यह चैनल आप सबके आशीर्वाद से काफी तेजी से चल रहा है, देश दुनिया राम प्रभु की देखा जाता है। सब लोग अपन ऐसे आशीर्वाद बनाए रखो। अवधी बानी सब सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर है, फेसबुको पर है, लेकिन ज्यादा समय ना ऊपर लगा। अच्छा, यूट्यूब पे कमेंट, सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, और फेसबुक कम चलायो, जब भी चलायो तब भी लाइक कर दियो, ज्यादा चलायो। अच्छा, बार बार फेसबुक खातिर काहे मना किन जात है? कारण यह है, या कम चलावे खातिर काहे खातिर एक सुझाव दिन जात है कि पीछे रीजन यह है कि फेसबुक पहली बात तो अपने लत आगोश में ले लिया था, नंबर 1। नंबर 2, फेसबुक पर बहुत सारी चीजें फेक चल रही हैं, फर्जी अकाउंट बनाए के लोगन का प्रताड़ित किया जाता है और लूटा जा रहा है, उनका मानसिक तौर पर परेशान किया जाता है। बहन बेटियां भी हैं, हाँ, जौन उनके फोटो के गलत इस्तेमाल किया जा रहा है। तो ई वजह से जरूरी है कि एक सभ्य समाज के परिकल्पना की जाए और सोशल मीडिया का एक अच्छे तरीके से चलावा जाए। सबको खुश रहो, मस्त रहो और सबका खुश रखो। और सबका खुश रखो। यही के साथ में इजाजत दीन जाए आज के ई स्पेशल एपिसोड से, भैया बहनी के बतकही से। मिलबे फिर कोनो नए एपिसोड में। तब तक के लिए जय श्री राम।